गेहुआँ यार कम जामत बा, वहूँ कम जाम, वहूँ कम जाम। लागत बा सींचे के पड़े। बीएलडीसी भैया जौन दक्षिण में बाय, पटीदरवा सारी के इंजनवा, उहे ली चोराए और लिया जे एका सींच। ए भाई, ए, हाँ, बताओ भैया। के तो बीएलडीसी जाजिया खड़ी बा, चलो चोराई ली। चला, चला, बिल्कुल चला यार, सवारी ढोवा जाए। रुक, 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 रुक। यह जहाजिया है। हाँ। लेकिन एका के उड़ाए? उड़ाऊ, बैठ के। आई दोनों जने एलकेजी फेल। अब तू भैया तीसरी पास है। तू का उनके लगे फोन करत ही अब? मिलाओ, मिलाओ भैया, मिलाओ। या बुद्धू भैया, फोनवा आई है। बताओ, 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 बताओ। बुद्धू भैया, आई जाए यहीं, जहाज की चोरी कर रही पंडित के खेतवा में। आज एक बीएलडीसी एक जहाजिया चोरा ली, चलब। सही कहा थे भाई साहब। एक तरक्की जोन बना, कुल खत्म हो जाए। बुद्धू भैया आवत है, फोन करे रहे हैं। गाँव बहुत अमीर हो गया भाई। हाँ। ई जहाजिया ये हुआ? तोहरे सबका हर लंबी चीज सारे जहाजे दिखाई पड़त है। जब तोहरे सबका पढ़ाई भी रहे सारे, तो जाए गन्ना खेत में बैठ के उखुर चुअत रहा, इनके नी भुलाओ, इनके झउआ भर के नी कौड़ी सारे ले ले, नी कौड़ी ले ले आवा सारे। ई सारे जहाज, अगर सारे बीएलडीसी के बर्बादे करे बा, तो ओके खेत फूंक द्या। ए बुद्धू भैया, सुना। का भाई? लखनऊ के एयरपोर्ट पे ले चलबा ना, तो उड़ाई जाए, पैसा कमाई जाए। अरे सारे, तोहरे सब, चल सारे, अगर ओका बर्बादे करे चाहत सारे, तो ओके खेत में नहर खोल द्या, ओके ट्रैक्टर उठा दे, पंचर कर द्या, आग लगा दे, सारे खेत में बर्बाद कर द्या, कहीं नहीं बस सारे जहाज ले जाए, का ए बुद्धू भैया, का भाई? तू यार बहुत चूतिया आदमी है। हमरा सबका हरदम मराई कहत है, जहाज हम देखे रहन उड़त रही है, लेकिन अरे चूतिया।